रंग डाल दे, लाइके, हाँ। अरे हे, ई का करतिया? हैं? मना करत रहे हम। कहत रहे इधर डाल दे रंग, इतना लग डाल दे ना। अरे, हम तो कहत रहे हमरे रहते तोरे ऊपर रंग न डाल पाए। अब जान लो साले साहब, तोहरे ऊपर मूड हमारा खराब होता है, जान लो, पूरा जान लो, गुस्सा में तोहरे ऊपर जाए। काहे के जीजा कम बा रंगा था, हम लाई डाल दी। अब बोलू तो जी नहीं, बता देता, एक बाल्टी का हुआ डलवैया है, का तू सब जनी? हाँ, बाल्टी लेके आ जा। बाल्टी नहीं तो सब लाइके आऊबू। इतनी देर से तैयार है, पता नहीं कहाँ गा बाटेन। इतनी देर से हम लखत ही खड़ी होई के हमका बुकवा लगावे जाए के बाटे। इतनी कहाँ घूमे निकल गया, आप जानत रहे नहीं हमका जाए का ना, इब नया घूमे चला गए। कहाँ गए रहे आप? काहे का? तोका बताए रहे कि हमका लिया चले का नैहरे ना बुकवा लगावे। हम होली के दिन न जाब, बता देते, होली बाद चलू। काहे के ना जाबे? हाँ, काहे के जाई? हुआं चली जान तो तोरे जौन बहनी बाटी है, तोरे भौजी, हमका हुआं पकड़ के रंग लगाए दे रगड़ के। तो हमेशा रंग ना लगौती, होली आवे तो उहा रह आई, बिना आटे होली खेलिए। हम जाब ना, होली बाद चलब, बता देते हैं। जाए के परे तोका चलबे लियाए के। अरे माना क्या बतिया, जान तू हम कितना रंग से डराई थे ना। रंगे डरात है तो हम जानते, लेकिन चले के परे तोका लियाए के, बस हम इतना जानी थे। चलो ठीक है, चलब तो, लेकिन एक शर्तिया है। कौन शर्तिया है? बताए दू उनका कि हमरे रंग न लगाइए, न तो है बहिन, न तो है भौजी। अगर रंग लगाए दइए तो गुस्सा है कि भागे जिन, रंग लगावे के चाही। हम जाबे न करब, फिर जा। नहीं, जाए के परे तोका लियाए के चले के परे हमका। हाँ, तो हमरे रंग न लागे, जे बता देते हैं। तू हियाँ से हमका लियाए के चला, ओकरे बाद बताओ। अरे, तो कपड़वा पैरी का ऐसे चड्ढे में चलब का? बहुत तो होली खेले का ऐसे चला, चला ना, एमे सही रहे। ए भगवान, पगला गया नहीं के चक्कर में। चला जल्दी से तैयार होके। चला। ई कौन कपड़ा पहन ले यहाँ? का भाई? ई और नीक लागत बाटे? अरे जानत यहाँ होली के दिन है, हैं? हाँ। पता लग रास्ता में कोई पकड़ के रंग देन, ना हुआँ को रंग देन। तो ऐसी बढ़िया पिछले साल का होली खेले रहे, अब क्यों चला चलते पहन के? नहीं, कपड़ा पहन के ना हम तोरे साथे न चलब। एका कपड़ा निकाल जौन तबही पहने रहे, ऐसी अच्छा तो हुआ है। हाँ, तो चड्ढा में पहन के चलबे हम ससुरारी? ते इतना झोला झोला पहन के चलबे? आ तो आटो तो पहनते, का भा, कुर्तो तो पहने बाटे नया। नहीं, ये कपड़ा चेंज करे, एक हम एमे कपड़ा में न चलब तोरे साथ। ना चले को चलना, हम ना जाबन तो नौटंकी ना ढेर। का हो भगत भैया, तू कौन नौटंकी ज्वाइन कइल है, जौन जोकरे सज गया? ओकर नौटंकी लागत है? अरे तो यार, जोकरे खान टोपी लगाए है, अब पैंट पहने है जैसे प्लाजो आजकल चला बाटे। तोका पता ना है ना, होली है भियान, नीक कपड़ा पहन के आप तो रंग न देंगे कौनो। कहो, कहाँ जाता है? ससुरारी। ओहो, हम अबहीं समझ पाए भैया, निकर गया सढ़ुआइनी से होली खेले ससुरारी आए। अरे जाइत ना यार, यहाँ नहीं ध्यान है, इनका बुकवा लगावे के है। अरे बुकवा लगावे तो एक बहाना यार, सही मकसद बा इनके भैया के साथे होली खेले बिना का पता रखा। तो कहाँ जा ना सकी का? अरे तू तो जाबे करा भैया, तो हियाँ हमरे सबके सथवा होलिया के खेले? हम होली खेले ना जात ही, बुकवा लगावे जात ही अपने भतीजे के। हाँ, तो बुकवा लगाऊ, होली बाद चलू ना, का करे अजगे चुप कहानी है। अरे भगत जनबे ना, बुकवा लगाए के अपने भैया के चूना लगावे जाती हैं। अब कितना मतलब बस सारे पागल, चूना लगा दिए, कट जाए, जहाँ लगेंगे की। अरे हमार बतिया समझत ना है तू, कहा था अगर बुकवा लगाई है, हे ऐसे छुई दी हो गया, कम कम 2,500-3 हजार का सड़िए तो लेंगे। अरे तो और का? तो हम आओ फिर बता दू अपने भैया भौजी से, हम आओ कि पैंट बुशर्ट बढ़िया चाही। कहो तू का, कहाँ हुआ जाता है कटहर छोले जो तोहका पैंट बुशर्ट खरीद लिए? तो के लिया के जाता है, हमें तो लिया के जाता है। अरे ऐसा कुछ नहीं ना, हम तो कहते ना हो तू जाती है लौटबू होली बाद, ले आबो एक बाल्टी रंग घोर के तोहरे ऊपर डाल दे। नहीं, हम तैयार है, अबे रंग न डाला हमरे ऊपर। अरे तो भैया सबके गाँव में छोड़ छोड़ भाग जाबू, हुआँ भैया के साथे होली खेले भी ना, और गाँव कहाँ जाइए मनई सब? अरे तोहरे मलकिन थोड़ी है। अरे तो अपने मलकिनी के साथे तो हर साल खेली, दूसरे के मलकिनी के साथे कबो खेली जा। चला इनका छोड़ के आओ, तो लौट के आओ, तोहरे मलकिन के साथे खेला बा। अरे हे भैया, का जैसे का का अगर अपने मालकिन के साथे होली खेले देबे, तो हमहू खेले देब, नहीं भैया, दुआरे देखाए न देब, बताए देत ही। हाँ, तो हम अपने मालकिन के साथे खेले देब होली, लेकिन अधिया लावे पड़े तो। ए भैया, दारू ना पीब ना पियाउब अब की होली। बता, बता, तू सब पी पी जौन आटे, दुआरे तांडव करत है, मजा ना आवा। अच्छा? चलो ठीक है, चलो छोड़ के यार। नहीं, नहीं भैया, जा, जा। तू जाता है सड़ुआइन के साथे होली खेलबे। तू चला जा, काहे तोहरे मरचा लागत है। अरे, कतौ जाए लागत, केहू न केहू आइ गए जरूर। रखा बैगिया पर, चला आगे बैठाओ। आगे बैठावे के पीछे? अरे, अगवा रस्तवा में कहत ही। हम कहे हियाँ कहत है आगे बैठावे के। हियाँ ना कहत ही महारानी। आओ, चलो। चला। No, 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 no. अरे ना सकत गया, जब रास्ता खराब है, बैठी है, पहुँच गया तब हो। तो का करे, अपना चलात हिया तक फिर चलाया हूँ, उतर के हो तो। चला। अब देख ला, लखत यहाँ पहले से बता दे, बता दू उनका अपने बहनी के रंग ना लगाइए बस। इतना रंग एक दिन डरा, चला। वो हमरे जीजा दीदी आइ गए। बैठा दीदी। ई के आटे? एमा बहिन हईन। चला, कम से कम तसल्ली में हम जानत रहे, हमार छुट्टी सड़ुआइन है, अभी हम आवत ना रहे। नहीं, हमार बहिन आए बाटिन होली खेले ना अपने जीजा से। जा बेटी, पानी उनी ला। और सब बढ़िया बा जीजा? हाँ, बढ़िया है, बहुत घाम रहा, 37 आओ तो जान सब थक। काहे जीजा कंजूसी ना देखावा, गाड़ी में तेल भरवाए ला, गाड़ी से आवा करा। बोलू जिन, बता दे तो। केथा का? जब बियाह में गाड़ी दे तो गाड़ी से ना आई। अच्छा, साइकिल दे बाटे, मगर ता जब बियाह हुआ तो हम रहबे ना, अब हमका का पता कि बियाह में गाड़ी ना देहे बाटेन। जाने के कौन सा? दीदी, और अगुआ आई जा तू। ठीक बाटे। और लड़कवे को ना ले आया जीजा? जीजा। ई का हुआ? ई बिना हम कहत रहने का भगवान जा। तो का भुआ, अबीर तो बाटे बहाए नहीं? अबीर आटे पहले पानी वानी ना, आप ये पहले रंग खेले लगी। अरे तो होली आया, पानी बाद में पिया, होली पहले खेल लिया। होली ना खेलब, हम जाते घरे, हम रुक कर करब तुम। कहाँ जात बाटे जीजा, तू तो फालतू है। हाँ, बाटे जीजा भगा, जा राम जीजा, हियाँ आवा यार। यार, हम देखा तो आप पहुँचते मान बदल रंग। ये डाली सी। या जौन तो सड़ुआइन है। गलवा में ना लाग भाई, ना टिनकत बाटे का जीजा? अरे तो जानते रह, क्या बता देते। ई फालतू काम ना करे के चाही। अब हियाँ से बेचारू आया है, कैसे जो ना तुसे पहुँचते बस घपा घप रंगाई डाल देत गया। ये बिना हमके रास्ता में दिक्कत है, बिना टोपी ओपी सब लगा के चले। देखा जीजा। होली है। अरे होली है, ओका तो हमहू जानता, हमहू जानता है। लेकिन अब देखा कुर्ता सियार है, कम से कम 3 साल बाद ही दूसर कुर्ता पहन के आना, एक कुर्ता रहा, वह पहन के आवत रहे। हैं? अब इतना कंजूस है, कसिया रो नहीं नाश कर देत गया। हमके सड़ुआइन फगुआ दी का बहुत बुरा मान के ना। अरे पैंट में रंग लगाओ ना, एक ना एक पिछले साल वाला पहन के आए। ऐसे ना हो जीजा, पैंट में कैसे लगाओ? ऊपर से उतारो जा तो पैंट में लगाओ जा। चला नाराज ना हो, बैठा है। का बैठी? जा अच्छा पानी वानी लेके आवा। ठीक बा। दाना पानी पहले ना, पहले देंगे। देखो, तो कहत रहे ना। काहे इतना गुस्सात है? इतना कपड़वा खराब ना है, बाबा, धोए छूट जाए। धोए छूट जाए। कहे जान तो होली बात चला, जो नहीं तो हमका रंग न डाले। हमका रंग से कितना डर लागत है। तो तोका ना पता है, त्योहार है। पता है, इन्हें कहा दिन चला, बात चलू। हाँ, तो चला, शांत हो जा, पानी पी ले, क्या कर? कौन है रे, हमारे ऊपर ये चोरा लेता है? चोरावत ना, ना, होलई में लइया अभी न लेत ही आए। होली आके तो सबने चोरावे आके मांग ना सके हा। जब मांगे आ रहे तो हूँ। पाथे रहे हा। पाथे ना रहे तबे तो आए मांगे तो कहूँ। तो अपने माई भेज दे होते, पाथ दे होती, बता, बता, आया ऊपर ही चोरावे। हाँ, तो जब मांगे आ रहे कहूँ कि जो ना ते हमरे ऊपर, ऊपरी ना है ना, जे ना दे तो ओकरे साथ ऐसने होत है। हाँ, तो काहे चोरावे आया, पाथे आ रहे, पाथे आए होते दे, बताओ तो चोरा के लेके जाता है। ऊपरी तो लइ जा। अबे ऊपरी लइ जाबे। अरे सुना, का भा, का बतिया है? उपरिया चोरावत हा, पाथे हम आई चोरावे आए हा। देखा भैया, चोरावत नाहीं ना, एनसी गए ऊपरी मांगे, ए कहत नहीं ऊपरी, ऊपरी नाहीं ना, जब ऊपरी इनके नाहीं ना तो के के आटे, फिर हम लइ जाती है, का करे रोकत नहीं। आटे हमरे, लेकिन हर साल तोका चोरा, होली में जलावे दी। अरे देखा, त्योहार आटे, साल भरे में एक दाएं पड़त है, दे दे दू चार ऊपरी से का होई जाए। जा अपने घर देवा ना देते, काहे दे दी, मेहनत करे। अरे भैया, अपने घर से कहाँ से लइ जाए के दे दी, बतावत या। हाँ, तो का समझवाई ना आया, ना देब हम। अरे, तू तो गजब जबरदस्ती बतलात हू। हमार कहे के मतलब आ, देखा भैया, सबेरे जाबू जौन आटे आलू भुजबू, कहबू लावा, भरते बनाई दी। नहीं, हम आलू भूजे ना जाब। जहाँ जो ना खूब ढेर आग है, वहीं भूजे, जने जल्दी होए हमका। नहीं, हम आलू भूजे ना जाब, लेकिन ऊपर ही ना दे। पहले देखा, तू दू जने समझा, हियाँ आवा तू और आके। हमार कहे के मतलब ई है, देखा। हाँ। त्योहार में लड़ाई झगड़ा ना करे के चाही, प्रेम पूर्वक सब त्योहार मनावे के चाही। दे दे एक खांची ऊपरी नहीं सही। तो हम लड़ाई झगड़ा ना करब, लेकिन ऊपरी ना देब। अरे जब बहुत खौखट मेहरारू है तू। तू बहुत नीक अहा। एक खांची ना, 10-20 ऊपरी दे। एको ना देब। देखा तो हो कैसे मेहरारू है। हाँ, एको ना देब। गाँव देश में तोका रहा का है? हमका नाहीं रहे का, हमका अपने घरे में रहे का है। हाँ, तो तोहार गाँव देश में नाहीं ना घर है? हाँ, हम अपने घरे में रहब बस, गाँव देश में ना जाब। चला। तोरे देश से तोका कोनो मतलब नहीं। हाँ, हमका ना मतलब है, तोरे खिया ना जाब बस। चला ठीक है, हम कहा था जाए जा, अगर इनके घरे के एको मनई होलिका के लगे नजदीक आइ जाए, तो जान ले दौड़ा के मारे का। हाँ, तब जाइए मार दे, हम समझाए देब अपने घरे वाले का। इतना बड़ा भाटा बस लड़कवा है। हाँ। वो तो सार पहले न पहुंचा रहा था। आलू लइके तब जाए तो बताया है, हम आलू तब तम भून देब, आए, लेकिन ऊपर एको कहा थी छुए न देब, अब बहस न करत जा। हाँ, जा भागा हियाँ से। हाँ, एको चोराया जी, हम जात ही। हाँ, जा, तो है ऊपरी आटे सोना ना चोरा ले। चल। कौन विश्वास तू सब जा, हम चली जात ही। हाँ, रखाई ले ही। हाँ, रखाओ। हाँ, रखाओ। आया ऊपरी चोरावे सबके। अरे यार, हे जीजा, काहे यार नाराज है? अरे यार, रुकते हैं यार, तू तो भागा है। अरे यार, साले साहब, इतनी देर होइ गई, एको क्वार्टर पिया ना है, बताओ ता, और रंगे रंग कुल लगा दी। अरे, हम कहा तई क्वार्टर के चक्कर में तू पड़ा है और रंगे के चक्कर में। अबे तो यार, सही सही तोरे ऊपर रंग पड़बे ही ना है। अरे जीजा, ना डरा, हम रंग ना खेली था। ना, कोनो भरोसा ना यार। अरे बतिया तो सुनबे यार, अबीरिन तो लागी है। हमरे रहते हुए अगर जान ला केउ रंग डाल दे तो फिर ठीक ही न होए, हैं? हम ना रही तो अबीर लगाए दे। तो का करी, तू हमेशा हमका रखाव थोड़ी रहबे। अरे यार, तो हम ही ना, हमरे रहते केउ के मजाल नाय बा कि रंग तोहरे ऊपर लाई के डाल दे, अगर रंग लाई के डाल दे ना, जान ला फिर ठीक ही ना होए। चला ठीक है, हम रहब ना भाई, हमका जाए दे, कल रंग तगड़ा है। रंग डाल दे लाई के, हाँ। अरे हे, ई का कर दिया है? मना करते रहे हम। कहत रहे जिधर डाल दे रंग, इतना लग डाल दे ना। अरे, हम तो कहत रहे हमरे रहते तोरे ऊपर रंग न डाल पाए। अब जान ले साले साहब, तोहरे ऊपर मूड हमारा खराब होता है, जान ले, पूरा जान ले गुस्सा में तोहरे ऊपर जाए। काहे के जीजा कम बा रंगा था, हम लाई डाल दी। अब बोलू तो जी नहीं, बता देता, एक बाल्टी का हुआ डलवैया है, का तू सब जनी? हाँ, बाल्टी लेके आ जा। बाल्टी नहीं तो सब लेके आऊबू। भीग के देखता पैंट वैंट सब। आओ तो जी नहीं, अब बता देता ही। हाँ? कहाँ गए रे? तहूँ चल, अब तोका लिया आओ, बिहान हम ना ऊपरों का। अरे काहे नाराज होता रे तू? अरे चलते हैं, बैठते हैं यार। अबे, अबे दीदी का हम बुकौना लगाए। बुकवा लगाओ, चाहे जिन लगाओ, चला भाई घरे देखत क्या है, का हुआ? अच्छा लागत बाटे, जाबे कम से कम जनाए हाँ होली खेल के आवत है। हाँ, ससुरारी से आवत बाटे, कसम मनई कहीं है। हाँ, जौन जड़ाए लगतो, का करी? जड़ा अपने इतना तेज घाम आएगा, झुराई जाए घरे पहुँचे तक का। हम कुछ नहीं, तू चला, चला, बस, ठीक है। हम अबहीं ना जाब, बिना बुकवा लगाए साड़ी ले ना जाब। हाथ का तू पहुँचा दी है इनका। आया हमरे खेतों का दिखाई कैसे, तू जौन बहुत कलाकारी खेलता है ना। अरे तो यार, हम करे ऊपर काहे चिढ़ता है? कहे तो हमरे रहते क्यों रंग न लगाए पाए? अरे हम तनी कहाँ खेमुर का कैलीन यार, तब लो डालन ना। हाँ, तब डालन है। ये काहे तो छठियात हमरे ना समझ में आवत। छठियात ना, बताए खेला फिर होली ना, बताए खेला। हाँ, तो चलो होली खेल ली फिर, चला। खड़ी कर रही ताव पर। ना, हम रंग ना ली नहीं ना। हाँ, तो फिर जा फिर। हाँ, बिहान आओ, बिहान आओ रंग लेके देखे। देखा, त्योहार में आज खेला तो खेला, बिहान के हम गारंटी ना ले, बता देते। ये ना तो अपने ससुरारी जाइए खेला होली। हाँ, सही है। हाँ, तो तू सड़ुआइन हियाँ बुला ले, का हुआँ जाबे बूढ़ा खेले होली? हाँ, सरहजी से होली खेले जइहैं। ओ, सरहजी से होली खेलत है? हाँ, और का? हमहू खेलब फिर होली, का हम ना खेल सकी का? रंग ला दो। कहाँ से रंग लाइहैं? बताओ बैठा, रंग संग ना मिले, जा खरीद के लावा। अरे, हमार मेहररुआ रखे बा, जौन गोड़वा में लगावत, उ वाला रंग है। अरे, बस उहे गोड़े ओड़े वाला रंग लगउबे, और का लगउबे? कुछ है तोरे? हैं? कुछ पहले बताओ तो खरीद के लाए, अब लगाए बिना हम जाब ना।